हेलो, हाँ बाबू, क्या कर रही हो? कुछ नहीं, बैठे थे। अच्छा, अच्छा। ये बताओ, हाँ। हम कब से कह रहे थे कि मुझे मोबाइल दिला दो, मोबाइल दिला दो, और तुम हो कि मेरी बात सुन ही नहीं रहे हो। हाँ बाबू, बोले थे तुमको मोबाइल दिला देंगे, कुछ पैसों का जुगाड़ नहीं बन रहा है, वरना हम तुमको तुरंत मोबाइल ले देते। बाबू, दिला देंगे। अरे, इतने अमीर हो, पैसों का जुगाड़ कैसे नहीं बन रहा है? हाँ, अमीर हैं बाबू, अमीर हैं, बहुत अमीर। हाँ, तो हमको मोबाइल चाहिए, मोबाइल दिला दो हमको। दिला देंगे, देखो। सस्ता लेंगे, 35,000 वाला। 35,000 वाला? हाँ। हाँ, अच्छा बाबू, दिला देंगे, कोई बात नहीं, 35,000। दिला देंगे नहीं, हाँ। दिला देंगे नहीं, दिला दो हमको मोबाइल। अगर ना दिलाना तो फिर मुझसे बात ना करना, समझ रहे हो? नहीं बाबू, गुस्सा मत होना बाबू, सुनो बाबू, गुस्सा मत होना। हेलो, हेलो, ये दे, काट दिहिन, जैसे बताइन 35,000 वाला। अब 35,000 कहूँ जुगाड़ करे, का हम बताए, फंस गए, बताए गए यहाँ कि तुमका मोबाइल दिवा दिया भाई। दोस्ती इम्तिहान लेती है। का हाल दोस्त? बढ़िया है, एक बस तुमसे काम पड़ गया अर्जेंट। आज जो है दोस्ती के इम्तिहान है। दोस्ती के इम्तिहान? और का? ई का मारे पीटे के है? बता साले के हड्डी पसरी सब तूर डारब हम। अरे नाही यार, कोई मारे के नहीं है। आज जो है, हाँ, बात बताओ। तुम आज हमरे कामे अगर आ गयो तो समझो जिगरी यार आओ। तुम तो ऐसा करो यार, हम कबहूँ कामे नहीं आन। बताओ का काम है? जान देना है, जान दे देबे। नहीं यार, उकी जरूरत नहीं, यूँ बताए हैं कि बस 35,000 रुपये की जरूरत है हमका। अगर 35,000 रुपया आज तुम हमका दे देहो तो सोच लो कि इम्तिहान में पास हो गयो तुम। रुपया नहीं है एक हमरे पास। पैसा नहीं है? हाँ। अरे तो उका का कहते हैं, ऑनलाइन जो लोन लिहा जाते हैं, ऑनलाइन दिवा दो हमका। तो चलो लाओ, तुमरे निकरवा दिया, आधार उधार लेके चलो। अरे यार, हमरे तो ना आधार है ना बैंक पासबुक है, तुम अपने पे यहाँ ले लो, यूँ ना जानो कि पैसा देब नहीं, अगट्ठे तुमका रुपया दे देब, किस्तन वाला कोई बवाल नहीं रह जाई। अब यार तुम दोस्ती करी जो है इम्तिहान की बात कर देहो तो अब तो निकरवा के देक परी पैसा हमका। तुम पैसा हमका निकरा के देहो, यह आठे दिन के अंदर तुमका सारा रुपया हम दे देब अगट्ठे। हाँ, दे देहो, वरना भैया हर महीना किस्त है जो कि जमा करे के पड़त है। चलो, तुमका निकरवा चलो, आओ, निकरा के दो। हैं? कत्ते? 35,000। 35,000, हैं? हाँ। चलो, आओ, अब तुम दोस्त यार, हम हन तो काहे टेंशन ले? ठीक, ठीक, चलो। आओ, चलो। दोस्ती इम्तिहान लेती है, दोस्तों की जान लेती है। 2 महीने बाद। हेलो। हाँ, हेलो बाबू। बाबू, फोन कैसा है? बहुत बढ़िया फोन है, बहुत बढ़िया क्वालिटी है। हाँ। बहुत अच्छा चलता भी है, कैमरा भी उसका बहुत बढ़िया है। महंगा भी बहुत है बाबू, 35,000 रुपए का लेके दिया है तुमको। इसीलिए तो इतना बढ़िया चलता है, कैमरा उसका बढ़िया है। लेकिन तुमसे हम गुस्सा हैं। किस बात पे? तुम्हारा फोन बताओ, रात तक बिजी जाता है, 1 बजे रात तक बिजी जाता है तुम्हारा फोन। कम से कम 50 बार कॉल किया तुमको। फोन बिजी जाता तो क्या तुम मुझे शक कर रहे हो क्या? शक नहीं करते हैं, तुम्हारा फोन फिर बिजी जाता है तो तुमने हमको वापस क्यों नहीं किया? नहीं देखा होगा। तो तुमको जो किसी और से तुमको बात करना है तो तुम हमारा फोन वापस करो। हाँ, तो अपना फोन ले लेना आके, हम सिम तोड़ के फेंक देंगे, बस सही जाओगे बदतमीज कहीं के। शक करते हो मुझ पे? अब बाबू, बाबू सुनो तो, शक नहीं करते हैं बाबू। हेलो, हेलो, ये दे काट दीन। बताओ, 35,000 रुपये के इनका मोबाइल लेके देहन और ये बात करिहैं कोई दूसरे से नहीं। अगर दूसरे से बात करेगा तो मोबाइल हमारा वापस करो। और ये जो है बहुत दिमाग अपन चला रही, कहते सिम तोड़ के फेंक देबे। अब है रुको, इनका फोन मिला रहे हैं, नहीं फोन हमारा वापस करें, फोन हमारा वापस करें। सिम तोड़ के फेंक देहैं तो का बहुत हुई है, हमारा मोबाइल वापस करें, इतना महंगा मोबाइल लेके देहैं। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात ये दे स्विच ऑफ कइ लिहिन तुरंत। का बताए अब, का हमार मोबाइल नहीं मिली का? इतना महंगा मोबाइल लेके दे रहन, यू का मुत्तन वाला हाल होई का हमार? वो पूरा खेत साफ करो, उधर कोनियो साफ करो, ठीक है? कह दे इसने उका बनाओ। हाँ। ये हियाँ मर रहे हो और यू बताओ, वो ईएमआई की जमा करे के 2 महीने से काहे ना जमा करा रहे हो, हैं? हाय दादा, हम तो लुटि गए न, बर्बाद होइ गए न। का होइ गवा? हाय, तुमसे नहीं बता रहा ना। हमसे बताइहो, तब जान पेबे, हैं? होइ गया हमरे साथ धोखा। धोखा? हाँ। का होइ गवा? यार, लखनऊ के बिटौनी रहे अनजान। हाँ। उसे हम ऑनलाइन बात करे लागेन। हाँ। उसे हमका मोहब्बत होइ गई। हाँ? तुमसे जौन रुपया लेहे रहन 35,000। हाँ। भैया, उका हम मोबाइल लइके दे दे रहन। फोन लेके दे देहो? हाँ, 35,000 वाला। अरे दादा, फूट गई किस्मत हमरी। तो अब का भवा? फिर उससे हमार लड़ाई हुई गई। हम कहेन, तुम किसे बतलाती हो? अगर कोई से और बतला गए तो हमार मोबाइल वापस कराओ। वह भैया सिम विम तोड़ के फेंक दीसी और हमका गरियाइस, कहिस आए ना जानो, तुम्हरी टांगे तूर डारब। लखनऊ के रहा है। नहीं के, चूतिया नहीं के, तो इनका जो है बिल्कुल वो काट के चली गई तुम्हरा। हाँ दादा, ऐसे ना बताओ, बताओ बहुत। तो मुतनाऊ लेके दिहिन ना एक का फोन 50,000 रुपया के रहा। आईफोन जौन लेके दिहिन? हाँ। हाँ। लेके दिहिन ना, इनका गरिया गुरी के फोन नंबर ब्लॉक कर दिहिस इनका हर जगह से ने, और ले गई फोन। भैया, वो सिम अब तुम्हरा होई जे। सिम तूरी फेंक दिए, जब उका हम जनता नहीं कहाँ पे रहा कुछ नहीं जाने, तो हमरी जो है वो पैसा जमा करो, तुम्हरी दुई किस्तें जमा भई रहे खाली 10,000 रुपया, और बाकी के रे जो हमका जो है 30,000 रुपया और जमा करो, 10,000 रुपया ब्याज है उमा में का, हमका अपनी जेब से भरी का? अब भैया, हमरे पास 1 रुपया नहीं है, हम कहाँ से नहीं भरब किस्त है? तुम्हरे फोन कहाँ है? हमरे इधर मोबाइल वोबाइल नहीं है भैया। देव फोन। अरे। इका बेच के अब हम दूसरा ये पैसा अदा करब, तुम्हरे भारे में गई दोस्ती हमरे। अरे भैया, ऐसे ना कहो यार। भैया, रुपया हुई है तुम्हारा। हम जा रहे हैं ना, जब देह पैसा का, तुम्हरा मोबाइल बेच के पैसा अदा करब, बाकी अपनी जेब से भरे के पड़े। तुम्हरे जैसे दोस्त मिल जाए तो दुश्मन काहे की जरूरत पड़ी है भैया? यह दोस्ती है, तुम हमरो मोबाइल ले जा। तुम्हरी दोस्ती चक्कर में है, हमरी फाटी जा रही है, भाड़े के दोस्त। अरे भैया, तू तो हमका बर्बाद कर दी, तुम हो हमार दोस्ती छोड़ दिया हो। अब हमार का होई दादा, अब्बा जान पाइन अगर तो फांसी पे हमका चढ़ा दिया है।